साहब, तोहरे आगे हम हाथ जोड़त हई, कैसो हमार फैसला करवा दा, हम बहुत परेशान होइ गए हई। चाचा, तोहार फैसला हम कैसे कैसे करवाई मर्दवा? तोहार एक एक मैटर रोज पैदा होइल करत, तो कहाँ से हम फैसला करवाई? कैसो करवाए साहब, नाहीं त हमार जान ना बची, हम पागल होइ गए हई एकदम। चाचा, हम तो सोचत ही सरकार से कही तोहरे साथे एक ठे पर्सनल पुलिस लगवा दी, रोज तू थाने दौड़ के जाएला। हाँ साहब, ये कह देता तो बहुत बढ़िया रहा साहब, ये कह दे। तू तो मर्दवा बहुत चूतिया है, पुलिस लगावे के खुश होइया, ना कहता कि हमार मैटर पहले हल करवा द्या। हाँ साहब, मैटरवा हल करवावा। चला। देख ले साहब, ओकर सारे घर ये हो। अच्छा, के बा हो घर में, निकला। अरे कौनो घर में यार, निकल। का साहब? साहब, एक लड़का है सरवा, जौन हमरे लड़की के बहलाए फुसलाए बियाह कै लिहिस। तुरंत अपने लड़के को बुलावा। साहब, इन गलत कहत हन। इनका लड़की पहले कत्तो और बियाह करे रहा, फिर हमें लड़के के बहका के ओकरे साथे बियाह करे, कल ये दूसरे लड़के के साथे बियाह करके हमें पुलिस की धमकी दे चलिए। पुलिस की धमकी? हाँ साहब। तुरंत हमें ओकरे घरे लिया चला। चला साहब। साहब, पहले इनसे फैसला हमार करवावा, तब ओकरे घरे चलबे ले। तोहार दोनों फैसला आज संगे करब, लिया चला। चला साहब। देखा साहब, ये लड़किया बाटे जौन हमरे पतोही से बियाह करे से। का रे लड़के, तैं चाचा के पतोही जबरदस्ती बियाह करे है? साहब, हम इनके पतोही जबरदस्ती बियाह ना करे, इनकर पतोहिया हमसे जबरदस्ती बियाह करे से, रतिया भर रही, बिनैया पनतोने के साथे बियाह कर चली गए। चली गए? हाँ। ए चाचा, एक काम करा, पहले अपने लड़की के यहीं बुलवा, तबे फैसला हो पाई। साहब, तू गजब बात करत है, हमार लड़किया बा कहाँ जौन बुला देई? वो तो तू जानबे कहाँ बा, हम थोड़ा जानब। अरे साहब, 50 लाख रुपया सुबह में लग गए एजेंसी पे गाड़ी निकलवावे। अरे चाचा, जब ओकरे पास परिवारवे ना है तो गड़िया लेके का करी? कैसे कहत है परिवार ना है? 50 ठो बियाह करे हो, 50 ठो मुकदमा लड़त हो, वही गड़िया से तारीख देखे जाई। कहे बा कि बियाह और करब बाऊ, तो हम गाड़ी खरीदब। ये चाचा, धन्य है तू और तोहार बिटिया। धन्य है, करत है। अपन ही लड़ा तू के, हमरे बस के ना हो। ए, बिहान तोहरो के यहाँ पुलिस लेके आई।